बन्नी बिया से मनातू है। लिया, लै आएन तुम्हरी खातिन हरियरी, खाए लिया। अब खाए लिया, निहरतू का है, खाए लिया, पेट भर जाए। हाँ बहिनी, गइयन कहिया हरहा गोरुन का बहिनी जरूर सेवा पानी करे का चाही। काहे से कि गइया हरहा सब हमरिन पंचन के त माथे रहत है बहिनी। हाँ, चली बहिनी, घास वास हरियरी लावे गयन रहे, लै आयन। अब चली देखी घर मा का होत है। वैसे बहिनी आज त भैया दूज आए, आपो लोग भैया दूज करे जातू है ये सब जनी। मेरे भाई की है जोड़ी सुआब, मेरे भाई की है जोड़ी सुआब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। मुझे दोनों हीरे मिले हैं नायाब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। मेरे भाई की है जोड़ी सुआब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। हाँ बहिनी, भाई बहिन के जोड़ी खूबसूरत मानी गए, चाहे भैया दूज हुए, चाहे रक्षाबंधन हुए, बिना बहिनी के, बिना भाई के ई बिध के त्योहार नहीं मनाए जा सकत है। बहुत सुंदर त्योहार, बहुत सुंदर भैया दूज और रक्षाबंधन। चली बहिनी, देखी चले हमहू का होई रहा घर मा। का करत रे छोटकी, अबे लिपत है का? अरे बड़कई दीदी आई गई घास लइके, बड़ी जल्दी आई गई घास वास काटि के। हाँ तो अउ का, वहाँ पूरा दिन लागत, एक गठरी लै आएन दुनो गइवन खातिन। अच्छा चलो ठीक है बड़कई दीदी, चूल्हा बारा चला, हम लीप के अपन आइत है। का मने चूल्हा बारी चले? काहे मंझली कहाँ गई? चूल्हा नहीं बारत का बा? अरे बड़कई जिज्जी, मंझलई जिज्जी तब बसने धोती हैं, हम लीपित है, तुम घास लइके आई, तो चूल्हा को बारे, जाओ नहा धो के तुमहिन बार लिया जाए। देखिया बहिनी, कतनी चालू हमरी देवरानी दूनो। खाना बनावे के बहिनी मेरे तो जान का ना कहो इनका दूनन का। बस वही बड़कई जिज्जिन का बनावे करिहैं। का कहा तू बड़कई जिज्जी, कुछ कहे का? अरे नाही वा छोटकी, हमार तनी कहाँ हिम्मत कि तोहसे कुछ बोली। चल लीप ले, अच्छा हम जाइत है। अम्मा, ए अम्मा, देखा हम पंचे आ गएन भैया दूज करे। कहाँ है बनवारी भैया? ये बड़कई जिज्जी, तो अपनी नंदन के चंपा चमेलियन के आवाज ही लागत है। हाँ रे, आवाज तो उन्हीं के लागत है। चल देखी चले भला, अबे तक कामो धंधा नहीं होइगा। गोठला बच्ची तो कहती रही हम दुपहरी तक का अउबे, आई तो सुबेरे न सुबेरे आए के फाटी पानी। चला रोटी दानम जुटी चला, आठ ठई लड़िका लइके आई गई होइहैं। चला बड़कई दीदी, चला देखी चला भला, कोको आवा। अरे लड़िकवन का काहे नहीं लइके आई रे? दोनों मिला के चली आई, लड़िकवन का काहे छाड़ के आयो? देख लई था महू नाती पोतन का। अरे का करी अम्मा, हम पंचे हाली हाली चली आएन, अबे लइके आवत होइहैं टकलू के पापा। कहत रहे तुम पंचे जाओ अपन भैया दूज पूंजो जाए, हम अबे लइके अउबे साइकिल से। तब बैठा के लइके आवत होइहैं। अब आठ आठ ठई लड़िका है अम्मा, एक दू ठई हुआ तो लइके चल दियो, कहीं हम लइके अउबे सबन का, जाओ। हाँ? चला अच्छा भले है। कहाँ गवा हमार भैया बनवारी, कहाँ गा छोटकौना मंझिलौना सब? अरे सामान सट्टा सब ले आएन, आवे बैठे आए अपन, करी दई अपन भैया दूज। तीन ठई ग्वाला ले आएन अम्मा, और तीन ठई जलेबी ले आएन, तीन पीस। हम कहन अपन एक एक पीस तीनों जना मिला खा लिया है। हाँ? मने तीन पीस जलेबी, तीन पीस मा का होई हमरे घर मा? देखे बहिनी, अब मांगे के बेरी देखे, अब कहीं भी ते मांगी है। भौजी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। ला बिटिया आई हमरी, अरे पानी पत्ता तो लाया हमरी बिटिया न का। अब सासू अम्मा, अब इनका का पानी पत्ता लाए, ई तो रोजे आया बैठती हैं। जौन मनई साल दुई साले पावत, उनका पानी पत्ता पियावा जात है। हाँ? घुघुट्टा है, बोले का तमीज नहीं न बोले का। नंद आही तुम्हारी। अरे सासू अम्मा, वो तो हमहू जानित के हमरी नंद आही। अरे अम्मा, मजाक काहे करती भौजी लोग? अरे बच्ची चंपा, मजाक नाहीं करित, हम तो सहिए के बात आए बोलित है। अरे पानी पत्ता तो हम वैसे न पीबे, हम पंचे बरती हन, अपने भैया न खातिन, बरती होई के भैया दूज करबे। कहाँ गए भैया? बोला भैया कहिया, भूखे बरते में यहाँ सबेरवे से हन हम पंचे, अबे पनपियाव नहीं करेन, आवे तो अपन जौन है बांध बांध दई कलावा लावा तो फिर जौन है पानी पत्ता करी, खाना पीना दियो, खात जाई फिर। हाँ? फोन लगाई देवा छोटकी, देख कहाँ है तीनी के तीनी मिला बैठी, कह दे बहिनी आई अपन बंधाई लिया जा। हेलो, हाँ कालू का बप्पा, अरे कहाँ बैठी? अरे तुम्हारी निकी निकी प्यारी प्यारी दुलारी दुलारी बहिनी आई है। हाँ, आ जात ही। भैया दूज मनावे आई है, जल्दी आओ। हाँ? आवत ही बहिनी, आवत ही। अरे आओ, पूजा पाठ करव, आज सब जने साथे मिले खनवा खावा जाए। जा रिया, कलावा बांध दे जा चंपा चमेलिया, तगड़ा नियंगा मिली। अब का जानी गुठली कहाँ रहि गा, वहौ आ जात तो सथवे कर लियत पूजा। अरे चलो अम्मा, जब गुठला का आवे क होई अउबे करिहैं, पहिले हमें बांध बूंद के पहिले हमें लूटि लई। हाँ? ठीक है बड़कई जिज्जी, देखे मने लूटे खातिर आए भैया दूज कराए। अरे चुपा रहो, का करे क उनके, भैया जौन दिए क होई द्याबे करिहैं, आज उनका दिन आए। भैया दूज रक्षाबंधन तो सब बहिनिन का दिन होत है। अरे भैया, का लइके आए अपनी चंपा चमेलिन का दिए खातिर? अरे पहिले तो कलावा वलावा तो बांध दिए, तो बताई का लइके आयन है। अच्छा ठीक है भैया, ठीक है। भैया आना घर मेरे, भाई दूज मनाऊंगी। भैया आना घर मेरे, भाई दूज मनाऊंगी। बांधूंगी कलावा भैया, माथे चंदन लगाऊंगी। भैया आना घर मेरे, भैया दूज मनाऊंगी। अरे वाह, हमारी चंपा चमेली दीदी कितना बढ़िया गाना गाई। खूब बढ़िया, मौज आ गए, मौज। चला, अब बंधबा करा कि खाली गनइये गइया? ला बांधा, मिठाई उठाई खवाओ। अरे हाँ, काहे नहीं, काहे नहीं। बड़कई जिज्जी बढ़िया छेना वेना कहा लाई होए। अरे जौन लाई होइहैं, आज के दिन बढ़िया कुछ ले आवे मीठा मइहाँ, अपन भाईन कहिया खवावे, भाई बहिन का प्रेम है। चला बड़कई जिज्जी, हमरो सुबेरे से पनपियाव नहीं भवा, लाई होइहैं अपन जौन है भैयन का खवावे, फिर हमहू पंचे खाए के पानी पिया जाए, मिठाई उठाई। हाँ बहिना, हमहू पानी नहीं पियन सबेरवा से। अच्छा बांध दे, बांध दे, कलवा बांध दे, मिठाई खवाई दे। चला अब दीदी, मिठाई तो खवाई दिया, कलवा तो बांध दिया। अरे हाँ, काहे नहीं, रही जाओ, सबर करो। हे बड़कई जिज्जी, का लागत है, का लाई होइहैं? अरे जौन लाई होइहैं, समनवा आई अब। लिया भैया, अरे खा जाओ, तीन जनन कर लिए तीन पीस जलेबी, एक एक पीस ले आया ना, खा जाओ। हाँ? तीन पीस जलेबी? मानिया बड़कई जिज्जी, हम तो अपनवे क नियापा लगाए रहन कि अब मिठाई मिली खाए का होई, हियाँ तीन पीस जलेबी खाली। अब लाओ भैया, और जलेबी लेबी खाए लियो, जलेबी खाए के लाओ। तग्गड़ नियग लियाबे, तग्गड़ नियग। सोने का हार, सोने का हार चाहिए हमका दुई जनिन का। गुठला बच्ची का तो चाहे जौन दिहो। लाई तीन ठई बड़ारी जलेबी की, लिया है सोने का हार, कहई में नहीं शरम लागत है। सोने का हार नहीं तो इनका हम तांबे को हार दिया ना दियाब अपने कलुआ का बापा से। हाँ? अरे चंपिया, ई का होई गा रे? हम तो सोचन है चला जलेबी लइके चली तो भैया खुश होई जइहैं। का भैया, तुम्हारी पंचन की मेहरिया देखो कहीं भी तो बतलाती हैं। अब भैया हम मुँह बाए बैठी, बोलता नहीं ना। तो ठीक है, जौनी तना तुम पंचे एक एक जलेबी बिड़ारी लाए के दई दिया, वही तना हमहू पंचे एक एक रुपया पकड़ाया दई था, दई दे रे छुटकौना मंझिलई ना, एक एक रुपया दई दे दुनो जनिन का। हाँ, ई भई ना जोड़ मत तोड़, ईंट का जवाब पत्थर से दिए का चाहिए, वही तना दिहिसी हमार बड़कौना। हाँ? अरे ई का कहत रे बनवरीवा? अरे तो बहिनी आही, कम से कम नहीं सोने का हार दे सकत तो कम से कम हजार हजार रुपया दे दे, पकड़ाई दे, अपने अपने मन के साड़ी धोती खरीद लिया है। अब का अम्मा, मने तुमका अपनी बिटियन का देखे परत है, आई नहीं देखे परत तुम्हारी बिटिया हमारी पंचन खातिन खाली एक एक बड़री जलेबी लाई। मने घर मा अउ लरिका बच्चा नहीं खाए खातिन? अरे पूरा मिठाई का डब्बा लौती तो लरिका बच्चा मेहरिया सबई कउ खात है। एक एक बड़री कहूँ जलेबी लावा जात है? मने 5-5, 10-10 रुपया के एक एक बड़री खरीद लीन होइहैं, तो 15, 20, 25 की ले आई, तो वही तना हमहू पंचन एक चार दे दे 50 रुपया। होई जाए अदा। अउ का सासू अम्मा, अरे जौनी तना तुम्हारी बिटिया करिन, वही तना तुम्हारे बेटवा कर रहे, सही तो है। ऐसे झिनकू के बप्पा तुमका यही तना चाहिए। जब हम पंचे कहा करी काजू कतली ले लियो, नैहरे जाए खातिर मिठाई ले लियो, भैया दूज बांधे खातिर तो कहियो जलेबी ले लियो, जलेबी होई जाए। तब तुम्हारी बहनी तुमका जलेबी लाई, अब तो खुश हो? हाँ? अरे ई का है कहत रे मोटकी? ई कौन बात आए बोलत है? अरे मने तोरे नैहरे मइहाँ सही घर मनई है, तो 8-10 भाइन का गिनावत रही काली, तउनु आए हम कहित रहन कि जलेबी ले ले। अउ हमरे हियाँ कै मनई, तीन जने तो तीन भाई हैं, तो तीन डब्बा मिठाई नहीं ला सकती रही चंपा चमेली बच्ची? लागा चुन्ना, जब तुम्हारी बहिनी जलेबी लाई तो कत्ता चुन्ना लागा तुमका। आ तुम अपने ससुररिया में हमेशा हरदम कहियो कि जलेबी ले लियो, जलेबी ले लियो, जलेबी ले लियो। का बहिनी भैया बाबू लोग, सही बात कहेन ना? तो बहिनी होरी, वीडियो कैसी लाग, पसंद आई हुए तो जरूर लाइक ठोको फटाफट, कमेंट करो, लिखो भैया दूज। आज की भैया दूज की कॉमेडी कैसी लगी, जरूर कमेंट करके आप लोग बताओ, ठीक है? तब तक के लिए बहिनी, दिव्या आरबीएल चैनल नाम हमरे चैनल का, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो। तब तक के लिए बहिनी बाय बाय, टाटा।